अरे हमरे भैया घुंघरी लेके आए हैं, तनिक देतू बिस्कुट एक पैकेट। बिस्कुट हमरे हइये ना है। आ, ई का कहत गया बहिनी, हम दू घरे गए, उनके घरे गए, लमका घरे, ओहू नकार दिया, तू नकार देबू। हइये ना है तो कहाँ से दई जाई? मंगा ले होतू दुकान से। अरे हम जानत ना रहे, बताए कि ना आए, नहीं मंगात लेबे करी, का तोहरे भरोसे। उचार ली जल्दी जल्दी, गदेलवन के 3-4 दिन से कहत ही, एक घसिया उचरबे ना करतेन, और मच्छर बहुत काटत है। और आज रतिया के भैया हम उठे हैं तो कीड़ा एक ठी मेघा पकड़े रहन, और मेघा पकड़े रहन, मेघा खाए जात है, हमका बुलाए जात रहा किरौना कि आवा तुहूँ खाई, आवा तुहूँ खाई। हम तो भैया कैसे जीव बचाए के भागे हैं, उचारत उचारत थक गए, उचरते उनार घसिया। एका रह देता है भियान उचारम। हमरे लाग गए है भूख। अब बिना बिस्कुट खाए हमरे बिस्कुटे चढ़ गए नशा। अब बिना बिस्कुट खाए हम पानी न पी पाउब। एक काम करी, लमका खिया गए रहे, वो दिन मांगे रहे बिस्कुट, वो होइ गवा 10 दिन। अब सोचत ही कि भूल गए होइहैं, अब जाई आज मांगी बिस्कुटवा, तो दे देइहैं तो खाए के पानी पी ले, फिर ओकरी बाद चेत होइ जाए रच के तो खाना उना बनाओ। जात ही आज लमका खिया बिस्कुट मांग के, भुलाइ गए होइहैं, अब ओका ई बिना इतना दिन गए नाही। जाई ले आई खाई, बहुत हमरे नशा लाग गया भैया। जाई दे आई जल्दी का, इतने में तो भैंसिया अघाइन जाए, दूधवा हिसाब से देत है तो का भाई हम इनका बहुत खियाओ, बहुत न खियाओ। ले सब जनी बांट चोट के खाई ले। जाई पहले हम बिस्कुट मांग के ले आई, हमरे नशा लाग गया है। हाँ, केवड़ो खुला है, बंद कर दे। बस, जाई लमका खिया मांग ली। एस न हो लमका कह दे बिस्कुट लइगे रहू अबे दिहियो नाही। देखा जात ही मांगे। भगवान सुध न हो लमका के, नहीं तो हमार इज्जत भगवान तोहरे हाथे में है। कुछ तो देइहैं ना, बैठी बाटी, कौनो बहाना बतावे के परे। कहाँ दीदी? तोहरे लगे आए बहिनी। केथा बारे कहा? अरे एक पैकेट बिस्कुट दे तू, हमरे भैया आए हैं घुंघरी लेके। आ घुंघरी लेके आए हैं, गोझिया ओझिया बना खियाबू तू बिस्कुट? भैया तोहरे घरे आए हैं बिस्कुट हेरे, हमरे घरे चली आओ। अरे बहिनी, बिना बताए आए हैं, अब हम कहे कि पनिया तो पिए के लागे, का वही गोझा तुरंत तैयार करके दे ले। हाँ, ई तो सही है, लेकिन अब घुंघरी के सीजन चलती है, जाने के रहा कि घुंघरी आवत है। अरे, एक आखिर उनका फोन करके बता दे के चाही, लप से आए कि पहुँच गए। चला ठीक है, लेकिन अबे तू एक दिन और लइगे रहू दीदी बिस्कुटवा। अरे दई दे, हमरे भैया आए हैं, जानत गया भाई दुआरे बैठा बाटन, कहिया बिट्टी हमरे कानी कहाँ कहीं ऐसे देखे है, पिछवारे के निकर गया है। का दई दी दीदी, देखता या हमरे बूढ़ा ताला लगाई गए, हमका खुदे घरे से बहरे कई दे हैं यहाँ कि जब तक न अउबे ना तब तक ई बहरे न बैठू। हमरे बूढ़ा ई बारे हमका तोहरे सबके चक्कर में ना बिस्कुट उस्कुट जोन दई दी थी, ई बारे हमका घरे से बाहर कई दे हैं। तू तो बहिनी गजब बहाना बतावत गया, का लइके आई तो देब न का देब। अरे हमरे बुढ़ीवा के समझावे दीदी, हमार बुढ़ीवा बहुत जोन जरझौंसी बा एकदम। तोहरे चक्कर में हमहू बाहर कई देबा, कहीं सब ही घाम में रहबू ना सुधर जाबू, जोन बहुत बिगर हमरे आदेश। अच्छा ए बहिनी, बहाना जी बतावा, 13 9 22 जिन करा, गदेलवा ना रहन, स्कूल का रहन, नहीं हम मंगाए ले बिस्कुटवा। ए बहिनी, केहू और किहाँ देख ना, देख ना, हमरे बूढ़ा सही ताला दई, देखत जा कहाँ परी यही खटिया एक किनार दई के गए हैं, यहाँ तक हमार खुद गटई सूख गए बा पियास के मारा। वो चली गए हैं, का जानी कब आल्हा गाय के लौटी हैं, एक जनी वही गाँव में गए हैं, हवे लौटी ना। बतावा, हमरे भैया आए बैठे हैं, का कही है? वही कही है कि देखा था बिट्टी हमारे चली गई, अउती ना अनकान निकौनी। और तोरे भैया कब आए बहिनी, हम तो देखे ना, जा जो ना उनके दूध खिया लैला देखा हो तो। हमरे ना आए बा बहिनी, या ताला मार के हमरे बूढ़ा गए हैं, तोरे विश्वास है ना पड़ता है। अरे विश्वास उश्वास सब पड़ता है, अब ऐसे या बतावा इज्जत चली जाए ना, बात दुआरे आई के एक ठी बिस्कुट न पाई है, एक लोटा पानी न पाई है, तो का कही है जाई है, तो अगले साल घुंघरी खिचड़ी कुछ न लेके आई। हाँ बहिनी, ओका तो ओका पहिले सोचे के रहन जा, लाई ले देखत कि हम खुदे बहरे निकाल के खेदी यही, हमरे बूढ़ा इतना हमका बिगड़त ही, कहा थी अरे का देश का तू सुई जिन देवा करा। अरे एक आध पैटी का अपने बरे खाए के धरे हुआ तो हुआं से दे दिया। कहाँ दे दीदी, जब तालवे मार दे हैं यहाँ तो देखा बा ताला झूलत बा। सही है, जाई भी बनी, काहे लेट ही करिए भाई, हमरे भैया कहिए कहाँ गए भी। एक तो ये एन दीदी के जब देखा तब दूसरे तीसरे मंगाइन पहुंची रहा थी, इन्हीं के चक्कर में आज हमरे बूढ़ा ताला लगाए के गए हैं। और नाही हमरे बूढ़ा कबो ताला लगाए के ना जात रहे, लेकिन कबो बिस्कुट मांगे, कबो चलनी मांगे, एको दिन छोड़ती ना, कबो चीनी दे दा, कबो चाय पत्ती दे दा, रोज मांगत ही। और आज हमका घरे से बेघर कइ दी, और आज फिर चली आए हैं बिस्कुट दे के। जौन लइ जात ही ओका लौटाए के देती नाई। इनका एकदम आदत खराब है, का जानी सही नात बात आवत ही, झूठ है, जो भी आए ले हैं यहाँ, ऐसन पड़ोसी ना मिले तब ठीक है। जात ही तनिक टहरे, गोड़ पिराए लाग बैठे बैठे। जुगाड़ो नहीं लाग, अब का बताई, भूखियो लागी है, नसो लागी है, कुछ समझ में मेरे नहीं है। इनके हियाँ देखिए का बतावत ही, कौन भाषण सुनावत ही। भूख के मारा आँती करोवत गया भैया, केहू देवे लेब नहीं करता। हम का बताई, कानी का बिछाए बाटी कांटा सब। एस दिन आ गया है कि ना तो बात को बताए मनई नहीं एक पैकेट बिस्कुट। बाटू ओ, ए बहिनी, यहाँ घर में? अरे बहिनी, चली आऊ तू, बड़ी देर होत गया है, हम काम से आए ही। अरे का करतिया, दुपहरिया सोवे लागू का? अरे बहिनी, कब से बुलाओ, ते कई दाएं बुलाए, तू सुनबो ना करती। हाँ, का बा? अरे हमरे भैया घुंघरी लेके आए हैं, तनिक दे तू बिस्कुट एक पैकेट। बिस्कुट हमरे हइये ना है। ई का कहत गया बहिनी, हम दुइ घरे गए, उनके घरे गए, लमका घरे, वहू नकार दी, तू नकार देबू। हइये ना है तो कहाँ से दे देई? मंगा ले हो तू दुकान से। अरे हम जानत ना रहे, बताए कि ना आए, नहीं मंगात लेबे करी, का तोहरे भरोसे रहे है? अरे भैया गठरिया में लाए होइए मिठाई सिठाई, दे दे हो तू वही उनका। आए बहिनी, उ दे तुरंते ना आए बनत जानती है, हाँ? तोहार रोज रोज की ये पैसा आया, जब तोहरे नात बात आई है, तू दौड़ी आऊ दूसरे की है। बिस्कुट दे दे, बिस्कुट दे दे, कितना दे तोका बिस्कुट? अरे बहिनी, इस तरह जिन बोला। इस तरह काहे ना बोली? जब देखा तू बिस्कुट मांगे पहुंची रहबू, कतौ कुछ मांगे पहुंची रहबू, कितना तोका देत रहे। अरे गिरस्ती आटे चुकिन जात है, तू बतावत कि हम मांगे पहुंची रहे, का तू नहीं मांगे जातू, तोरे ना चुकते? पैसा खर्चा होई जाए, मंगाए लेबू तो। दूसरे के पैसा, पैसा थोड़ी है। अरे का तोहार लाइके देबे त ना पैसा खर्चा होए, तबो पैसा खर्चा होए। अरे तो तू तो इहे कही के लई जात हूँ, लई के लौटत हूँ, कब लेहिन तो आवत हूँ। अरे तोहार हम सब एक दिन जोड़ के दे देबे। अपने माई कही दे तू एक ट्रक दे के बिस्कुट विदा कर दे होती तू। आ केथा बरे माई दे के विदा कर दे, तू तो कैसे बोलत यहाँ? जब तोका बिस्कुटे लागत है तो का करे के? आए कहा था कि हमरे भैया आए हैं, ये तो जाने की का हमरे भैया आए हैं कहत है। का जनी भैया आए हैं कि ना आए हैं? अरे चला देख ले, आए हैं का, झूठ बोलते ही का? अब हम घरे घरे इहे हमका रही नहीं गया है, चला तोहरे साथे हम देखब कि नहीं, चला देखावा। ये तो तैयार हो गई। का जाबू बहिनी, परेशान जिन हुआ, वहीं घाम आए बहुत तेज ना। चली आऊ संझा तक का हमका बिस्कुटवा दे दे, जाई पानी पिए दे देई। अच्छा जहिया चली आई, कह जा कि भैया चला गए। नाही सही तोहार कसम भैया आए हैं। अरे हमका मरवैया है का रे? नाही मरवैया ना आए ही तोका भैया, हम कहत ही हमरे भैया आए बाटेन, झूठ ना बोलत ही। अब गदेलवन स्कूल गा हन, मंगाए ले दे बहिनी, देर जिन करा। हइये नहीं है तो कहाँ से देई? तू चल दे अभी यहाँ से। नाही जा भेजा जिन ऐसे भाई, छूछे हथवा लग जा, भैया का कहिहैं हमरे। चीनी उनी धरे हो दई दे, हमरे बिस्कुट हइये ना है। चीनी में वो रच के दई दे फिन। नाही, हमरे कुछ तोहरे घरे में कुछ रहत कि ना रहत? सही कहत बाटिन, जहाँ जात ही कुकुर अस्तुरियाई जात ही, और हमार पेटे ना भरतई। 1 किलो चीनी ला रहन, उहो चबाई गे, ओकरी बाद एक फाइल बिस्कुट ला रहन, उहो खाई गे। अब हम अपने मन से धोख ना कह सके कि एका ले आ द्या, और हमरे नशा इतनी तेज लागी है, रहाई से नहीं। का बरबरात ही है? कुछ ना, नाही बहिनी, कुछ कहत ना है, कहत ही होत दे दे बहिनी। नाही, हमरे नाही है। धइले नून जिभिया जरी जाए। ये कैसे जान के हम खाए बरे मांगत है भैया? अरे बहिनी, का हम जोंक यही का नून धइली जिभिया जरी जाए? बतावत है जौन ओका सुनबे न करबू तू। जब तोहार पाँच हाथे खुदे जिभिया नहीं धरा करत है, तो का करी? तोरे बूढ़ा वैसे वारे रोक के गए हैं। का रोक के गए हैं? कहीं हमरे पे बहुत बिस्कुट दिहू जी, ओकर आदत बहुत खराब है। उ घरे में बिस्कुट एको रहे ना दे। अरे बुढ़िया आई कि कुल गाय दी। अब का हमरे रहबो करे तबो न दे तुमका। चला रहे दे बहिनी, फिर दिन जा, हम जात ही आई। जा। ठीक है। चाहे नात बात आए हो, चाहे जे आए हो, तो देख ही नहीं बा। तेरा बहाना कई के मांगे तबो नहीं पाए, जीभी छिनारिस त जीव गियाई गया है, चाहे जौन करे। एकरे चक्कर में हम बेइज्जत हो जात ही। आज एका बुजरी के हम काट के बहा दी, हमरे गुस्से लागत ही है। बुजरी के जहाँ जाई सब कहता पाँच हाथ के जीभ है, पाँच हाथ के जीभ है, आज एका हम काट जाओ। पता नहीं कहाँ धरा बाटे, आज इतना गुस्सा लाग गया है, आज एका हम एकदम से काट के बहा दी। अरे भैया यहीं रहा, चक्कू कैंची कुछ मिलता है ना, है ना? तो बुजरी के हम काट के बहा देबे, हमका चार ठी बात ना सुने के रहे हैं, जीव गया है। कटती नहीं नी चक्कुए, पहिनी ना तन क्यों काव कटे। एका धार लगवाई के मंगाई तो एका काटी, ई कटती नहीं न, जीभ बहुत आफत के पुड़िया होई गई। ई नवे होत जीभ तबे ठीक रहा। अब की काटी देखी कटिन जाए कानी। पहिनी ना न कैसे काटी? जाए दे। अब धार लगवाऊ तबे काटब। माँ जीव भी जाई हुआ, जीभ चाहे जौन करवावे। अरे, ई का करती है? अरे बहिनी, कहाँ से आई हो तू? हमें का काट के बुजरी के बहा देबे, हमरे बहुत गुस्सा लाग गया है। का भवा? अरे बहुत बढ़ गया है 5 हाथ के, एकरे ताई हम बहुत बात सुनत ही। अरे बढ़ावे वाला तू ही न हुए का? बढ़ाए है त बाढ़ी बा। सही कहत गया बहिनी, एका बढ़ावे वाली हम ही नहीं। अरे कहाँ गएन भैया? ले बिस्कुटवा दे दे भैया के पनिया पिए के। भैया गएन घरे दीदी, भैया चला गए हैं, भैया अरे नहीं। भैया अगवा अगवा तू आवत या, पछो पछो लाग हम आवत है, इतना जल्दी भैया घरे चला गए? अरे हम आई ना रहे तब है चला गए हैं। कहाँ खुदे चाटे के मन रहन होए, बतावत रहू भैया आए। नाही दीदी, ऐसे जिन कहा, ऐस नाही, अब इतना बेलज जिन नहीं होई के ही भैया आ रहे नहीं। तबे हम आवत रहे तो कैंची लेहे बैठी रहू कि एक जीभी काट दाऊ, जीभी काट दाऊ। कितना बिना जीभी काटत रहू। सही कहत या बहिनी, वही हम तोको बताई, हमरे भूख लाग रही, उहे मांगे गए रहे बिस्कुटवा, भूख के मारा। हाँ, तो अपन जीभ संभारे रहा ना। हाँ, यह जीभ चाहे जौन करे, सही कहत या। अब बिस्कुट देब ना, हम बिस्कुट लेके जात ही घरे। पता नहीं भैया घुंघरी लेके आवे कि ना लेके आवे, वो तो हमरे भूख लाग रहा, मांगे चली गए। चलो ठीक है। ऐसे तू रोज मांगे अब मांगे जब बहिनी तबो जिंदू, नहीं तो जान ले दे देबू तो हमार फिर जीभ बढ़ जाए। आज हम ही बरे काटत रही, आज हम काट के जीभ बहाइन देब। मतलब जाए दे सहे दे, ये देबे न करिए, जीभ बाढ़े ना हमार।